Hey man, what is this? तुम लोग इसको क्या बोलता? अरे, यही हुए तोहार मौसी। What? What मौसी? अरे या बनवारी बेटवा, काहे अंग्रेजवा के सारे पगलुआवत हा? बतौते ना राजू सही सही। हाँ बनवारी भैया, अंग्रेजी में बतावा, सारे के समझावा। अरे पैसा देहे बा तो गद्दारी ना करा जाने। बनवारी, बताता मुझको ये क्या चीज होता? जो काला काला दिखता है, इसको क्या बोलता तुम? इसको हम लोग बोलता है भैंसिया। This is my भैंसिया एंड इसका नाम है चंपाकली। ओ चंपा, चंपाकली, नाइस नेम, नाइस। ए look, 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 this is looking me. हाँ हाँ डार्लिंग, ये तो तुमको ही देखता। अरे जेंटलमैन साहब, हमका लागत बा मेरी भैंसिया तुमको पहचान रही। हमको लागिन कि तुम लोग एक ही खानदान से होइंगे। ओके ओके, नाइस नाइस भैंस। Very nice, very nice. अरे मैडम जी, बची रहो, नाहीं तो बहुत मरकही भैंसी बा। हाँ, नाहीं जो एक सींगी मार दे ना तो हड्डी वड्डी जो है जौन बा पातर पातर वह ना रह जाए। हाँ हाँ, तनी दूरे खड़ा रहा, नहीं तो ऐसे चौंकत बा कहूँ के मूड़ घूम गया तो चापी दे तो उल्टिन जाबा सारे। ओ my God, भैंसिया मारता भी। अरे बनवारी पांड़े, अब यहाँ से चलता और दूसरी जगह दिखाता मेरे को। का भवा सारे, हवा टाइट होइ गया बहिन, तू तो कहत रहा पूरा गांव घुमावे का। अरे बनवारी चलता, अब यहाँ से चलता, दूसरी जगह चलता और चीज मुझको दिखाता। हाँ हाँ, चला चला, दूसरा चीज दिखाई, आगे चला, बढ़ा। Oh, what is this? इसको क्या बोलता बनवारी? अरे इसको भिटहुर बोलता, भिटहुर। This is भिटहुर। ओ भिठुर, ये भिठुर कैसे बनता? ए, ई तो वही भैंसिया गोबर से बनत है। अरे बनवारी बेटवा, अंग्रेजी में समझावा तब समझे अंग्रेजवा। अच्छा हाँ हाँ, हो छेदी काका, हम तो भुलाइन गए रहन। हाँ तो जेंटलमैन साहब, हम बताए रहें कि ये भिटहुर कैसे बनी। पहले भैंसिया जब गोबर दें, मतलब लेटिंग करिंग, तो उसका कंडी पाथिंग। मेहरारू लोग कंडी पाथिंग, उसके बाद उसको झुरवाइंग। ओके। हाँ, जब कंडी झुराई जाइंग तो उसको बढ़िया से रखिंग गोल गोल, उसके बाद पूरा भिटहुर बना देंग। Oh God, this is looking very beautiful, beautiful. हाँ डार्लिंग, क्या तुम खाने को मांगता? हाँ हाँ, इसको ले चलता और खाता, अपने देश में खाता। ओके ओके, मैं इसको पैक करवा लेता। अरे सारे, ई खाए वाली चीज ना या। बनवारी, ये आइटम मेरी वाइफ को पसंद आता, इसको पैक कर देता, मैं घर ले जाता। अरे जेंटलमैन साहब, ई खाए वाली चीज ना या हो। हाँ हाँ, ठीक बा हो जेंटलमैन साहब, मैं इसको पैक कर देता और तुम अपने घर ले जाता, लेकिन इसका 1500 रुपया लगता। ओके ओके बनवारी, मैं तुमको पैसा देता, तुम मेरे लिए इसको पैक कर देता। ठीक है ठीक है, तो पैक कर दिया हम, कौनो दिक्कत ही नहीं ना। अरे बनवारी पांड़े, का करता है यार, मखा बेचारे का अंग्रेजवा चूतिया बनावता है। ए चुप रहता है यार छेदी काका तू। ये सारे अंग्रेज अपन देश का लूट लई गए रहे सारे, अब इन्हें आए हैं तो इनका छोड़ब थोड़ा हम। ए, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। अब ये बनवारी पांड़े झांसा में परा है सारा, आज इनका नीक के हम लूटब। आहो बनवारी भैया, सही कहता है, सारे इनका छोड़े ना। हाँ तो चला हो जेंटलमैन साहब, आगे चला, आगे बढ़े रहा, मैं पूरा गांव तुमका टहराई दियब हम। अब पैक वैक करे के चिंता ना करा जाना, ये हम पैक करवाई दियब, जौन कहबा तवन हम पैक करवाई दियब। भैंसी गोबर, गाय गोबर, गदहा गोबर, घोड़ी गोबर, छगड़ी गोबर, मुर्गी गोबर, जौन कहबा सब पैक करवाई दियब। चला आगे बढ़ा। ओके ओके, पैक करवा देता, हाँ, भूलता ना। हाँ सारे, हम भुलाब ना, पैक करवा दिया। चला चला, अब देखाई अपने गांव के हाल। ओके ओके, चलता चलता। तो ये क्या चीज होता? कौन है ई? हाँ हाँ हाँ, वही। इसको क्या बोलता? अरे बनवारी बेटवा, खरहिया पूछत बा सार, बतावा, अंग्रेजी में समझावा सारे का। This is खरही, इसको हम लोग खरही बोलेंगे। ओ खरही, गुड नेम, गुड नेम। ए, तुम लोग इसका क्या करता? इसका पैरा हम लोग ठंडी में तापता, उसको बारता, उसके बाद जला के तापता एंड अपनी भैंसिया को भी खिलाता। हमारी भैंसिया इसको खाएंगे। अच्छा, तो ये खाने वाला आइटम होता? ओके, ये खाने में अच्छा लगता? अरे सारे, का हमरे सब खाई थी, बताई सारे तुमका अच्छा लागत कि खराब लागत है? सारे हमार भैंसिया खात है का? क्या बनवारी, तुम क्या बोलता? अरे सारे, हम बोलेंगे कि इसको हम नहीं, इसको हमारी भैंसिया खाएंगे। ए डिगी, इसको भी पैक करवा लेता। Okay darling, okay. हाँ तो बनवारी, इसको भी हमारे लिए पैक कर देता, इसको भी मैं घर ले जाता। अरे बनवारी बेटवा, ये अंग्रेजवे सारे एकदम चूतिए हुवत है का? इन्हन सारे के कहा कुछ और, सुनाए परत कुछ और। त आवा भैंसी गोबर, खरही, पैरा सरौ लइ जात हैं पैक करवाई के, ओका खइहैं। ए चुप रहा छेदी काका, का करे के बा अपने सबका? सार चाहे खाए, चाहे लइ जाए का चार डावे, अपने सबसे कौन मतलब बा? अपने सब खाली पैसा ऐंठा जाए बस। लइ जाए, यहू के दाम बताए दे। सब पैसा बिना फ्री में ना देब कुछ एका सारे का। हाँ बनवारी भैया, चापे रहा, चापे रहा। हाँ तो बनवारी, इसका क्या दाम होता? अरे ज्यादा नाहीं महंगा बा, ई तुम्हें 1000 रुपया में 1 किलो मिल जाएंगे। ओके, ओके, 1000 मतलब 1000। हाँ, हाँ, उहै, उहै, 1000। हाँ, ओके, तो इसको भी 1 किलो हमारे लिए पैक कर देता। हाँ, ठीक बा हो, जेंटलमैन साहब, पैक कर दिए हो, पैक कर दिए। अरे जीजा, ए जीजा। अरे, ई हमार सढ़वाइन गोहरावती है का हमें? जीजा, ए जीजा। हाँ हो बनवारी बेटवा, तोहार सढ़वाइनी है तो हमें जान गोहरावती बा। यह देखा ही है यहाँ तो जीजा, कब्बे से हम गोहरावत है, कहूँ देखाते ना यहाँ। ए, का भा हो सढ़वाइन? काहे तैं हमें हेरती है? अरे जीजा, हम ना हेरत है, दीदी बुलावती है तुम्हें कब्बे से, कब्बे से गोहरावती है, तोर पता नहीं चलता बा। अरे, का भा, चुलबुला क माई के हेरत बिया हमें? बर्तनवा माजे यहाँ कि वैसे चला आया है यहाँ टहरे गाँव में, वही ताईं दीदी गुस्सानी है। अरे राम हो, ये देखा, ये का सारे का अंग्रेजवा घुमावे के चक्कर में हम तो बर्तनवा माजे के भुलाई गए भाई। तो मटकी हमार कचूमर निकाल दे। ला जीजा, जल्दी से बर्तनवा तनवा माजा, आपन काम जौन रहे ओका पहिले कर लिया, तब घूमे बहरिया करा। नहीं दीदी गुस्सानी नहीं है, आ जनबई करत है गुस्सा के बाद का करत ही। अरे हाँ, चला हो सढ़वाइन, चला, चला, मार दिया था, ये भुलाई गए रहन हम। अरे बनवारी बेटवा, बाहियो हो बर्तनवा तुहिन माजत है घरा के कुली। अरे अब का करी है छेदी काका, मजबूरी में सब करे के पड़त है। अरे बनवारी, ये लड़की तो बहुत ब्यूटीफुल होता। ये मुझको बहुत पसंद आता, मैं इससे शादी करता। हाँ? बताओ बनवारी, इसका कितना रुपया मांगता? कुत्ता का है या भगवती धरे है या काटू, हमार दाम लगावत है तू। कुतवारी अंग्रेज कैसी के तैसी सारे। अरे गोबर खरीदे, कंडी खरीदे, हम कुछ नहीं बोलेन सारे, तू हमरे सढ़वाइन का खरीदता है। यदि का गलावत अपन सोटा, सारे कहीं गिरा के मारी बीसन लाठी अब्बे का सारे दिमाग तरहत हुए। अरे ये क्या बोलता बनवारी तुम? अरे बनवारी पांड़े बोलता नहीं, तुमको खाली ठोकता।